का भैया, केकरे ठेसरे पे? का हो? हाँ। ई का कह रहा है? भौजिन तो कहीं जान तो आपके एको गेहूं लेबे त मूड़े क बार बिन लेब, हम कहे छोलाए ली, सब चिक्कन करा ली, अब बिने मूड़े क बार। हम ये मना कहा था, दरतिया सुतार ली मुड़वो। बैठ के का करत बाटे? मेड़ रखावत बाटे का? तो का हमहिन पहले शुरू करब का? तो का हम शुरू करब का? हमहू ना करब, ठीक बा? तो बैठा ऐसे आराम से वहीं अथई, चली चलू घरे। हाँ, चाहे मारा जाए, चाहे ना मारा जाए ना। का दिक्कत ये है, खाए के पावती नहीं है। बहुत खाए के पावत है। तू खाना नहीं खाए के पावती है? करत है तो खाए के पावत है, ठीक बा? बैठा के बहुत तू खवाए देत बाटे रोज हमका। अबहीं तो बैठी नहीं है। तो का करी, हम इनका लखत बाटे, सोचत बाटे फलानी बांधे, तो फलानी बन्ही होनी है ना, ठीक बा? एक जने निकले, दोपहरे से निकला बाटे, अबे तक खेते में पहुंचन नहीं। अरे का करी, वही के ऊपर हमार दिमगवा खराब है। ये साला छुछुआत है, एक पैसा काम धाम नहीं करत, जान ला मूड होइ जात है एकदम खराब। जब तू बोल ना सकता तो करा फिर। अरे करब तो है, ये सब फेरी गर्ज का है भाई, करी हम। अब बोए ही गेहूं तो जौना ओका तो काटब पीटब है ये। हाँ, कुल के काटे पीटे हम, ये एक खेत बच गया बाटे, तो ओकर ना कह सकते हैं? कौन है बे चोरवा खाना के हमरे बगली बैठत है? चिन्हत ना ना का? नाहीं, चिन्हत तो नाहीं ना तोका हम। अरे यार, हम ही। अच्छा, इतना घामो नाहीं ना जौन तू मुँह बांध के चलता है, करिए ना हो बे। जात है गेहूं माड़े के, बोझ बांधे के है ना। अच्छा, गेहूं माड़े के है। बिना हम घर से बांध लेन, हमके जौन गर्दा उर्दा हिले ना। सही कहा था, नहीं सही है, गेहूं गर्दा बहुत खराब होत है यार। तू का करता है? कुछ ना, बैठा रहे है, तनी मोबाइल ऐसे चलावत रहे है। चलता, मैं बोझो बनवा लेता यार। भाग जा, हियाँ देखा हमरे इतना खेत है, सब मनई लगवाए, खुदे करवाए हम, एको दा गबे न भए खेते में, बतावता तो आ चली। चलो ठीक है, चल। हाँ, जा। देखे रहो ना, फटार फटार हो, चबा ले, सही हो जा। चबा ले ना, जिंदगी छुट्टी तो मिल जाए। अरे, तोहका कौन छुट्टी मिल जाए? तो क्या का छुट्टी मिल जाए? अरे, ए, यहाँ आ। का हो, बहना ना का? कहाँ घूमत रहे रे? बताओ ना, आवत रहे। इनके घाम लागत बा, देखत बाटे, थोते आ बाटे, तबो घाम लागत बा इनके। हम कहे बांध के तो सब इकट्ठा कर देबे, मारे भी ना आए। हाँ, दिमाग ना खराब करा, बताइ देता ही, बताओ, बान्हा ना काहे मारा जाए पहले? हम जानत रहे बान्हे बा, दू जने आ रहे तो। ये इस तरह ना चले, समझे कि नहीं? हाँ। अगर मिल के काम करे के करे, नहीं, आप अलग हो जा, छुट्टी। अबे हमार बियाह ना भा, कहाँ से हम अलग हो गया? हाँ, होइ के पड़े, समझे कि ना? के तोका बैठा के ना खवाए। हमार बियाह कइ दे अबकी लगन में, तो हम अलग हो गया। हम काहे कइ दी? बड़ा है, करबे ना का? ना, हम ना करब, जा कहूँ भगा ले जा। कमाए धमाए के एक रुपया ना कहा दे के, चल इनके बियाह कइ दी, जौन 16-32 आना रखे ही। हमरे लड़के बच्चे बाटे ना। हाँ, तो इतना मुँह ना चलावे के चाहिए, इतना काम कर लेते तो अबे तक बांध उठो। और मुँह चलावत ही है। हाँ। का तो ज्यादा बोले ना, ना, मैं थबड़िया दे, बताई देता ही। तो जानत है, जौन कहिए वो करबे उतना बस तू। हाँ। बियाह बा तब से मारे नरक कइ दे यार। तू काहे हम नरक कइ दी? और का अबे तक एको बोझ बांधे ना आया? तू कई बोझ बांध दे है? हम तो पहुँचे ही, अब जल्दी बांध दे। देख ले ता भाई, हम देख ले, देख ले। का देख ली? का तो बाटे जब से बियाह भा बना रख कइ दे बाटे। भैया चला बनवा ली जा जल्दी जल्दी। बान्हब उन्हब ना। बान्हा ना जा, ना जाए, ठीक बा? और अब के कर के लेहा ना तो हमारा तोरा मुड़े के बार सब झर जाए, इहो जान लेहा। तुम्हारा मलकिन यहाँ का? और का घर के मालकिन आई था, मालकिन ना होई तो। देख ले भैया कैसे बोलती है। हाँ, तू निकला ही, मूड़ ना हमार सन खाओ, निकला। नाही, चलते हम काम करब, आधा हिस्सा बा। नाही रहा दे, चला निकला हटा। जब सब कैली नहीं, यो कैली हम, हम देम ना एको गेहूं अब की तो का हम। हाँ, तो तू मार ओढ़ के रखा, हम आधा बंटवा ले। अरे चला जा ना भाई, बंटवाओ तो काम करे रे भाई। कैले दू जने अकेले। अरे यार, मूड खराब है मुझे। मूड खराब बात छोड़ा, पहले फिर हियाँ तू आ गया, हमारा दिमाग खराब करे। अरे यार, तू इतनी देर बतलवाए ला, गए खेत में बिगड़ा गए कि नहीं? बहुत हमरे बिगड़ गई। भले तू तो बिगड़ा गया, हम तो होत ना तोहका कचरी था जौन सहूर है। हाँ, कौन हमारा खराब सहूर है? खराब सहूर है। परसों जो ना समोसा के लालच दे भाई, जो ना तो 2 घंटा घामे में जो ना बैठाए रहा, आया नहीं। अच्छा भाई बतावा यार, ये बतावा, गेहूं हमका कैसे मिले? कहत नहीं हमरे भौजी तो एक दाना खाए के दे। अगर हम खाए लेहा, ले लेहा, हाँ। तो हम मुड़े के बार पूरा बिन ले। मुड़े के बार बिन लेंगे। हाँ यार। ठीक है, तो बे, कह दे हम दाना खाबे ना करब, गेहूं पिसा के रोटी खाया ना। अरे तबो तो नहीं बनाई है यार, कहाँ देंगे खाए के? सही कहा। एक काम करबे। का? हम तो कहते थे, आपे जौन अटे बरवा डढ़िया उढ़िया सब छोलाए डाल। न रहे बाज न बाजे बांसुरी, न रहे तोहरे बार नौ बिनिहे। अरे तो यार, जौन नेवतवा में पड़ा बा इतना, फिर का बिना बारे के आपको? जा, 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 फिर जौन गेहूं माड़ा, जा, जा। मुड़वा के बरवा उचार लेंगे तो है। कहत तो सही है यार। हाँ। एकर मतलब फिर चला जाए, छोला नहीं है। और का, जा छोलाई ला, और जौन आटे काम धंधा करे के न हो, कहीं टकला है जौन आटे मूड़े में टूण धस जाए। हाँ यार, बोझो न ढोए कोई। बोझो न ढोए कोई। आराम से तुम गेहूं के टारब बस। बस, बस, जा, मन के जौन आटे का दू तसला जौन वही भूसा मिलाए दे, बाद में ओसाई ले, कामो चली। तो मतलब तोहरे जुगाड़ भी ना है? अरे अब ज्ञान बताओ तो कुछ तो लगबे करे भाई। अरे तो कहत तो चला वहीं करवाओ, मरवावत रह जाओ। ठीक जा, कहानी ना मिले कि नहीं। हम तो कहते जा, काम तो है पक्का होई, अगर ना होई तो यहीं बैठा है यार, आए दूसर दिमाग बताओ। चला संजोग मरवा ले यार भाई। के? फालतू दिमाग ना खराब करा, ज्ञानो दी, फिर चली वो करी, हम चला जा, दिमाग ना खराब करा। चला ठीक है, जाते पहले दुकानी पे। हाँ, हाँ, जा अभी, जा। जा, तू का बा, कौने मनई समय पाला पड़ा है, 3 घंटा के बदला हम लेब तोहसे। एका उठा के अकेले रखा। तू दोनों भाई ना हमार जीव बिया ले बेटा, यो जान ले। अब छोड़ छाड़ के ना हम सब चली जाब नैहरे। तो जा तू ना नैहरे, हमका कौनो दिक्कत ना बा, समझो कि ना, सरकार राशन देत है, आराम से लाइक बनाई खावा करब। ये मारे क्या हुआ अब? का भैया, केकरे ठेसरे पे का हो? हाँ। ई का कह रहा है? भौजिन तो कहीं जान तो आपके एको गेहूं लेबे त मूड़े के बार बिन ले, त हमका छोला ली, सब चिक्कन करा ली, अब बिने मूड़े के बार। ले। दुई हाथ लगाओ इनके, सही होइ जाए। सारे का बताए तो का हम ये मना कहा था, दरतिया सुतार ली मुड़वो। अरे हमसे बताए यही पड़ी है। अरे यार, ये जान तो पहले भौजी हमरे बिगड़ के नहीं जानता, अरे तब ना गेहूं बनावे तो। अब तू का करे आया हो? मड़वावा गेहूं। गेहूं मड़ावे लिए आया है। ए हालत में गेहूं मड़ा लेबे? नाही, अबे कपड़ा उपड़ा पहने, अबे देखा यार, हम विश्वास ना करी तन का। हाँ। हाँ। मतलब इनकी तरफ से तू ठेका ले आया है? ठेका ले ना आया ही। तो? सिर्फ मड़उए बस देखे आ रहे हैं कि कितना मड़वावा था, नहीं तो हम भाई 3 घंटा का अथी मड़वाए रहे हैं। मान ले और कम है मड़वाते ना, तब ज्यादा होता है हमारे। ज्यादा होता है यार कि कम होता है? अरे मतलब वो कम होता है। पता नहीं कहाँ कहाँ से आदमी लावत है, इनका सही ढंग से जोड़े गांठे होबे नहीं करत यार। अरे तो हूड़े पे लेके आई का, पैसा पे लेके आई का, हम लोग पैसो तो ना रहत। ना तो है, मैं कहा वहाँ जोन हूड़े पे ले आए इनका आई ना। आधा बा में। यक्कौ न मिले। मिले। ना मिले। तू ट्रैक्टरवा मरवाए ला कौनो ट्रैक्टर से। हाँ, मरवाए ले, समझा कि ना? गेहूं मरवा जाए, ट्रैक्टर ना है। तू यार चला जा, दिमाग ना खराब करा। ना हो जाए जिन, हमें तू मार लेबे। अरे तो यार कपड़ा उपड़ा पहन के आई ना। अरे यार कपड़ा हम मंगा देते हैं ना। हम यहाँ फालतू खड़े यही कहा है, जो तू तीनों जने अपन हाँ, सही कहा दिया, मड़वइये भौजी मड़वइये, फालतू ना खड़ी हैं। और का गेहूं काट के बाने ही हम आई तो हम मड़उबो करब। चल, ए, चल, चल तई हम वहाँ, चलत जा, मड़िए भौजी। जा फिर मार ले जा, लेकिन कपड़ा पहन चला आया भाई, ट्रैक्टर का जी सुना था। चला ठीक है। हाँ, हूँ रहा, ऐसे ना छोड़ दे, पहुँचत हो जाता। तो आपन मड़वाए ग्रांत नहीं जाए देन हमके घरे, जल्दी आया। एक बोझ उठा के धरा ऊपर। अकेले ना उठे, अकेले ही रख दे। देखा था भैया, मुड़े में बांध ना। अरे तो का करे छोलाई के आऊ हूँ? हम ना जानत रहे ना यार, पिरायत रहे। चला तनिक उठवा ले, ऐसे फेंकवा ली जा। ये सोचना है का अकेल उठाओ, उठावा। तो दू जने फिर और गांज लेना तब तक। हाँ, उठावा। भौजी तनिक हेल्प करवा जा तू है। लावा। ऐसे ना होते कटिया दुनिया, पता ना लग गए। सारी दुपहरिया हम काटे बान्हे, तब ही गए बाटे, एक ठे बोझो ना उठा पावत बाटे। आज तो फिर हमरे बियाह कराए देता तो हमरा में मेहरारू आए करे। तो लफंगे के बियाह हुआ होए ना, जा चम्मर के, ठीक बा, हम मार काट मार ले, गेहूं देम ना तू। चला पकड़वा के रखवा दे, हाँ? एक जने निकल के चला गए, इनके साथ हमका छोड़ देनी है, करे। यहाँ लगा ले बगल में। मड़ाई तू देबो करबे, इहो जान ले।